माँ, हमका यह वरदान दे दा। हाँ, हाँ। अगर पति के रूप में मिले हमें, हाँ, हाँ। तो केवल महोबा के आल्हा ही मिले। हाँ। जब से उनका बगीचा में देखे हैं, हाँ, हाँ, हाँ। तब से हमारे दिल को आल्हा ना मिले ना, हाँ, हाँ। तो आपन जान दे दे। वही मंदिरवा पर। हाँ। हे, हर दई देब हम आपन जान हो। हर दई देब हम आपन जान हो। नजरिया से दूर मत जइहा। दई देब हम आपन जान हो। नजरिया से दूर मत जइहा। दूर मत जइहा हो, दूर मत जइहा। दूर मत जइहा हो, दूर मत जइहा, दूर मत जइहा हो, दूर मत जइहा। नजरिया से दूर मत जइहा। दई देब हम आपन जान हो, नजरिया से दूर मत जइहा। दई देब हम आपन जान हो, नजरिया से दूर मत जइहा। दई देब हम आपन जान हो, नजरिया से दूर मत जइहा। ए भैया, माँ जगदम्बा ने कहा, बेटी, अगर तुम्हारा यही इरादा है, हाँ, यही इच्छा है। तुम्हारी यही इच्छा है, तो मैं तुम्हें वरदान देती हूँ हाँ, हाँ। कि जाओ, तुम्हें अगर पति के रूप में मिलेंगे तो महोबा के आल्हा ही मिलेंगे। सही है, सही है। उसी दिन से बाबूजी, रानी सोना माँ भवानी की पूजा रोज नेम से करने लगी और माँ भवानी अंतर्ध्यान हो जाती है। कहना बा, अब पूजा रोज करें जियबी कै सोना बन के। पूजा रोज करें जियबी कै सोना बन के। सोना रे। और सारा मतलब समझाए तो आपन सुना तारे। और शंभु मछली का पाले कर मच्छ नाम है। तारे। और सोनमती मछली से जनमी कर मछला नाम। तारे। हाल खंड के जान तुम्हें सऊदी का आवे। या तो जोड़ दिया बिरहे के या आपन बोला हारी। या तो जोड़ दिया बिरहे के या आपन बोला हारी। उदयराज अब सभा के अंदर बुला जावे। ओ उदयराज अब सभा के अंदर बुला जावे। ओ बरन दियो कहते महफिल मा सकल पंच का सिरदारी। हाल उनके कहूँ मैं ओ स्वयंवर सोना के, ओ स्वयंवर सोना के योद्धा जूझे नैनागढ़ के आल्हा जइहैं फौज सजा के। ओ सुन के सईदी के अकिल मारा। ए भैया, देखा एक चार लाइन के कहारा धुन बा। दादा के फरमाइश बा कि एक कहारा सुना दे। हे मास्टर, लेकिन कहना बा। हरे आई गौने वाली पाती, रही रही धड़के हमरी छाती, और रतिया नींद न आवई हम गौने ना हरे राम जनवा डरे, हे भैया जनवा डरे। अरे गोइया ना जाबई गवनवा, जनवा डरे। अरे जिस द्वारे छेक के बैठे, हरे बालम के अनवैया। अरे पर जरूर जाना तुमको, अरे लागे ना उपैया, अरे सैया जो भी जैमिया नवा जानवा डरे। राम चियावन पाल लाला के पुरवा के धरती से इस 100 रुपये सम्मान है। वाह। लेकिन कहना बा, कैसे? अरे बचपन के सब भूल जाएंगे, हर तेरे संगी संघाती। यार दोस्त बदहोश रहेंगे, अरे बहैया सनौपाती, और साथी सब होइहैं बेगानवा, जानवा डरे। साथी सब होइहैं बेगानवा, जानवा डरे। साथी सब होइहैं बेगानवा, जानवा डरे। जानवा डरे, अरे जानवा डरे। साथी सब होइहैं बेगानवा, जानवा डरे। साथी सब होइहैं बेगानवा, जानवा डरे। अरे गोइया ना जाबई गवनवा, हाँ, हाँ। जनवा डरे। वाह। बाबूजी, एक गवन तो पहिले के जमाना में दादा हन के जब जमाना रहा, हाँ, हाँ। तो अगहनवा फगुनवा में जात रहा। लाल लाल ओढ़ के। हाँ भैया। हाँ, वो है, वो है। लाल लाल ओढ़े चली जात रहे। हाँ। लेकिन अब आजकाल यह जमाना में 12 मास जाइला। आय? दुलहिन 12 मासी होइ गए। हाँ है। हाँ, लेकिन वह गौने के बात नहीं होती बा। हाँ, हाँ, हाँ। यह गौने के बात होती बा। गौने के हो? जवन गवन भैया के अम्मा के चला गा। ओहो। हाँ, बात सही है। लेकिन कहना बा। कैसे? हे मास्टर। हाँ। हर डोली चली नैहर नगरी से, हर पहुँची बालम टोली। पापा! और रानी परोसी देखन धावई, हर देखई घूंघट खोली, हर बोली बोलई मारई तानवा, जानवा डरे। बोली बोलई मारई तानवा, जानवा डरे। बोली बोलई मारई तानवा, जानवा। ओए, बोली बोलई मारई तानवा, जानवा डरे। गोइया ना जाबई गवनवा, जानवा डरे। सासु ननद मुँह से गरियावई, अरे बोलई जहर जेठान। अरे कैसे गुजर होई ग सजनी, अरे अबही उमर नदानी, ओ सही मरबा तोहरा सजनवा, जानवा डरे। तोरा सजनवा, जानवा डरे। तोरा सजनवा, जानवा डरे, डरे, भैया जानवा डरे। तोरा सजनवा, जानवा डरे। तोरा सजनवा, जानवा डरे। हर लेखा लियै बलम जब तुहसे, हर काव किहू नैहर मा। जब ससुराल में बालम पूछे लगिहैं, हाँ, कि नैहर में का कइ के आई है? अरे वह बताए दे, छेड़ ओगड़ी चरावत रही और का बताइए भैया। अच्छा। फिर का? लेकिन एका बताए फुर्सत नहीं बा। काहे? कहना बा। भाई, जौन के है बतावत क्या है? हे मास्टर। हाँ, हाँ। अरे लेखा लिहै बलम जब तुहसे, हर काव की नैहर। हर कहाँ शादियो जवाब का देबू। हर दाग पड़ा बस्तर मा, हर पहिरू ना गुरु गहनवा, जनवा डरे। पहिरू ना गुरु गहनवा, जनवा डरे। पहिरू ना गुरु गहनवा, जनवा। हे पहिरू ना गुरु गहनवा, जनवा डरे। कोइया ना जाबई गवनवा, जनवा डरे। कोइया ना जाबई गवनवा, जनवा डरे। कोइया ना जाबई गवनवा, जनवा डरे। हाँ मास्टर, ये तो चार लाइन कहरा के बात रही बाबूजी। अब आगे बिरहा के नंबर बा। बिरहा? बिरहा नहीं, बिरहा के नंबर बा। दुरहा हम कौन? हे बाबूजी। बाबा। देखा, ये तो रानी सोनमती के जन्म के बात रही। हाँ, हाँ, हाँ। रानी सोना का जन्म बाबूजी यहीं से हुआ था। अच्छा। अब आप आगे उनके शादी के हाल सुनाए। हाँ, हाँ। सामो के फरमाइश भय रही, भैया कह रहे कि रानी सोनमती के शादी सुनावा। वाह। तो आगे ये पहले जन्म होइगा, अब सयानी होइ गया है। हाँ, ब्याह होए के चाही। अब उन्हीं का मांगे बाटी। हाँ, हाँ, हाँ। पैदा होइ गई। हाँ। अब ब्याह करावे जाता हो, चलो ब्याह कराए दो, ओकरे बाद देखा जाए। हाँ। हमार नंबर लागे फिर। अच्छा। हम सुनाओ फिर आगे कुछ। हे, लेकिन देखा कहना बा। अब बाबूजी आल्हा के बरात तैयार होइके नैनागढ़ पहुंच चुकी बा। अच्छा, पहुंच गए? हाँ मास्टर। अरे ठीक है यार भाई, जरूरी। और नैनागढ़ पहुंच के बाबूजी हाँ, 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 हाँ। सेंदुर सुपारी लइके रूपन बारी नैनागढ़ पहुंच गए। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। सेंदुर सुपारी दइके जब लौट आए, अच्छा, अच्छा। ऊदल के जनवास में पहुंचत है। हाँ, हाँ। भैया, तो ऊदल रूपन बारी से पूछे लागे। कैसे पूछत है? पूछत नाहीं न, पूछत कि जी सेंदुर सुपारी लइके नैनागढ़ गए रहा। हाँ, हाँ। ई बतावा, हमरी भौजी से मुलाकात भय कि नाहीं? नहीं, नहीं, तोरे भौजी से मुलाकात भय है। अच्छा, भय रही। हाँ, कंडा पाथत रही बगिया में। कंडा पाथत रही। तो वहीं तो मुलाकात भय है। वो कंडा नाहीं पाथत रही बेहुदा। लेकिन देखा, इतना सुन के रूपन बारी जर के अंगार हो जात है। बा। रूपन बारी कहत है, ऊदल, हाँ? पहले तोहे हमार समाचार पूछे के रहा। सही है, सही है। हम तो कौनो खान जान बचाए के आवत हन। तुहे तो बस वह रानी सोना कि वह रानी सोना। हाँ, वो है। जैसे तू हमसे पूछत हा, हाँ, हाँ। वैसे हम तुमसे बताई देत ही। भैया रही। रूपन बारी मारे गुस्सा में कहत है, हाँ, हाँ। जा तुहका तोहार भौजी बुलाए हैं। यह ठीक हुआ है। जा उनसे मिल आओ। बा। और रूपन बारी मारे गुस्सा में कहीं ऊदल फुरे फुर के तैयार हो गए। अरे भाई, बाबा कहाँ आए? हे, ओए! अब ऊदल जात है नैनागढ़, लेकिन कहना बा, हरे रूपन बारी लौट के आए, ऊदल से सब हाल बताए, तोहका सोनवा है बुलाए। ओ सुन के बघऊ ऊदल होई गे तैयार। औ बघऊ ऊदल तैयार हुआ थी, बांधे लागे हथियारा। बघऊ ऊदल तैयार हुआ थी, बांधे लागे हथियारा। हो दहिनिया हाथे लिया कटारी, फेंटा बांधे कारारा। हो ऊदल पहुँचे बेंदुल के लग, पिठिया पे हथवा धारा। ऊदल कहा कि हरे बेंदुला हो नैना का तैयारा। ऊदल कहा कि हरे बेंदुला हो नैना का तैयारा। हो भेंट कराई दिया भौजी से तोहरे बाटे सहारा। हो कहे बेंदुला बाघा ऊदल हमई कराना। हो जियक भाई नैना मा बाटो होता ही नरस। और बड़के भैया के आगे मोर चलई नहीं अटवारा। कबहूँ धोखा होइ जाए तोहरे साथे समर भूम के माझारा। ऊदल कहइँ कि हरे बेंदुला तुहीं जो करबा इनकारा। केकरी बल से करब भंवरिया नैनागढ़ के माझारा। हो बरखा मुँह ना पुहता बेंदुल आगे कहइँ परम धारा। हो शायर माधो राम लिखइँ जिय के बन मही मया हो घरा। ए भैया, हाँ। जब बेंदुला, ऊदल अपने बेंदुल घोड़ा के पास पहुंचे और बेंदुल से कहे लागे, "या तोहे नैनागढ़ चले के बा।" तो बेंदुल घोड़ा ऊदल से साफ साफ इनकार कर देत बा। बेंदुल कहिस, "ऊदल, हमरे बस के बात नहीं बा। चाहे बहिनल मल सवारी करत है, हाँ, हाँ। वो हमारा बड़ा भाई है।" और का, वो बड़ा भाई तो है ही है। बड़ा नहीं, बड़ा भाई। अच्छा। और बड़के भैया के आगे हमार एक्कौ दाँव न लागे। होई नहीं, होई नहीं, चाहे जहाँ देख लियो। हाँ? बड़के के आगे छोटके के लहबे नहीं करते। वैसे छोटके के लहायु के न चाही। नहीं, नहीं, कब्बो कब्बो लह जाए के चाही। हट। ए भैया, हाँ? तो बेंदुल समझावत बा ऊदल का हाँ, हाँ। कि बड़के भैया के आगे हमार एक्कौ दाँव लागे ना। हाँ। वो होइ सकत तोहरे साथ धोखा होइ जाए। ए! भैया, हाँ? घोड़ बेंदुला और घोड़ सांडला, हाँ, हाँ। ये दोनों सगे भाई रहे। यक्के महतारी के रहे ये सब। नहीं, आनी आनी महतारी के रहे। नहीं, सगे रहे, यक्के रहे हैं, तो मुँह कहता। अच्छा। हाँ, भाई। ये सगे रहत तो आनी आनी महतारी के रहत। कहा तोहन यक्के महतारी के होए। यक्के महतारी के। हाँ, वो तो मुँह कहता। लेकिन देखा बाबूजी, घोड़ सांडला जो रहा, हाँ, हाँ। वो बड़ा भाई था। सही है। और घोड़ बेंदुला छोटा भाई। हाँ, हाँ, हाँ। ये दोनों घोड़ा राजा इंद्र के यहाँ से आवा रहे। हाँ, हाँ। तो घोड़ बेंदुला ऊदल का मिला रहा। हाँ, हाँ। और घोड़ सांडला इनरमल का मिला रहा। वाह। वही बात बेंदुल समझावत बा कि बड़के भैया के आगे एक्कौ दाँव हमार लागे ना। लागे ना। तो ऊदल कहिन, बेंदुल, आय? अगर तू नैनागढ़ ना चलबा, हाँ, हाँ। हम रानी सोना के शादी कैसे करब? हाँ। बहुत सही है। अब ऊदल बेंदुल घोड़ा के समझावत है। हाँ, हाँ। मगर समझावत कैसे? कैसे? अरे ऊदल कहइँ बेंदुला बोला, अरे अमृत माया विष ना घोला, लउबे सोनमती कइ डोला करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला करा तैयारी, लउबे सोनमती ए करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला। करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला। करा तैयारी, लउबे सोनमती कइ डोला। ए दुलहिन बिना लेहे ना जाबै, या तो नैना मा मर जाबै, मुँह ना महोबा मा देखउबै, सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै। सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै। सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै। ए देवला यहाँ बहुत समझाए, लौटा ना बिन दुलहिन पाए, चाहे गर्दन कटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन कटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए। अरे हमरे परत नाय बा चैना। अरे तोहरे बिना जाब ना नैना, या तो बेंदुल खाए मरी जाबै परिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबै। परिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबै। परिहारी, या तो बेंदुल खाए ए परिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबै, परिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबै। परिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबै। परिहारी, या तो बेंदुल खाए मरि जाबे। अरे या तो बेंदुल हुआ तैयार, अरे या तो करा साफ इनकार, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार। और ये दादा राम फेर की तरफ से 50 रुपए के सम्मान है। हार्दिक नमस्कार बा। वाह भैया। बेंदुल घोड़ा कहत बा उदल, अगर तू नैनागढ़ ना चलबा, हाँ, हाँ। यही जगह पे जहर खाए के मर जाब, मगर वापस लौट के महोबा ना जाब। मौसिया राम राम। ए मौसिया, का नाम बा? और एक प्रतीक राज की तरफ से 20 रुपए का सम्मान है। अरे मौसी को पूछ लिया। कि तो मौसिया कहते हो, कि तो नौना लेते हो। नहीं तो नमवा तो बतावे के पड़े भाई, पैसा देहे हैं। नहीं, नहीं, नौना। अगर नमवा न बताऊ तो मनई जाने कैसे तो प्रतीक राज कहाँ से आवर है? ठीक आए, मौसी के हाल चाल पूछा था, तो यही लगे मौसी के हाल चाल पूछ लियो, कहाँ? हे मौसिया, मौसिया हो, ई बताओ मौसी कैसी हैं? मौसी कहूँ खाए पी के खटिया लाग होइहैं, चदरा ओढ़ के सोवत होइहैं। अच्छा। घामे में पहुड़ी होइहैं। सही कहत है। हाँ, तेल बुकवा है लगाई। ठंडी के महीना बा, मौसी के तेल बुकवा लागत होए भाई। और का? आय? लेकिन कहना बा। कैसे? तोहार नानी लगावत होइहैं। हाँ, सही कहत है। वो तो कहत है। लेकिन कहना बा। कैसे? हे मास्टर। वाह। या तो बेंदुल हुआ तैयार। बाबा। या तो करा साफ इनकार, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी। अरे उदल सुन के तोहरी बोली। वाह। अरे लागत बा सीने मा गोली, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली। नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली। नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली। और छक्का बड़े बड़े के छूटे, हर किला नैनागढ़ के टूटे, रणमा बड़े बड़े जानन के भूले होशियारी, रणमा बड़े बड़े जानन के भूले होशियारी। बाबा। बड़े बड़े जानन भूले होशियारी, रणमा बड़े बड़े ए, भूले होशियारी, रणमा बड़े बड़े जानन के भूले होशियारी, रणमा बड़े बड़े जानन के भूले होशियारी, रणमा बड़े बड़े जानन, भूले होशियारी, रणमा बड़े बड़े जानन के। यार, फुफ्फा आई गए। हाँ? कोई मौसिया रहे, फुफ्फा ही आवा। अच्छा। ए, 20 रुपया दे के जात हैं। अब पूछो, बुआ कहाँ बाटी? जैसे हुए वैसे उन्हों, का बताए थी। लेकिन देखा, कहना क्या बा? मौका पाए के चौका मारे, यहाँ बचो रहे। अच्छा, बचो रहे। बाबूजी, बेंदुल घोड़ा कह रहा है, वाह! उदल, अगर ऐसन बात बा ना, हाँ। तो जना जहाँ तू मरबा, हाँ। वही जगह पे हमहू मरब। और वाह! जहाँ तोहार खून गिरे, वहाँ अपन पसीना बहाई दिए। अच्छा, कहे तो बहुत पक्का मर्द है। हल्के में ना लेहो। नहीं, नहीं भैया, वह का था? हल्के में नहीं, तुम्हें चार पाँच जने लीन जात। हाँ। सबसे बड़ा मर्द वह बैठा है। यही तनका किनारे के यहाँ। हे मास्टर। वही वाली लड़ो भिड़ो अपन। अच्छा। हाँ। नहीं तो उनसे बाझेउ ना। जानते हो? हम जान लिए। उनसे लाग जाओ तो चीर फाड़ डरी है। जानता, जानता। लेकिन कहना बा। कैसे? छक्का बड़े बड़े के छूटे, किला नैनागढ़ के टूटे, और रणमा बड़े बड़े जवानन के भूले होशियारी। अरे बियंदुल कहे उदय सिंह राय। अरे साजा सब आपन हथियार, खाली बा बियंदुल के जान कराय सवारी, खाली बा बियंदुल के जान कराय सवारी, खाली बा बियंदुल के जान कराय सवारी, खाली बा बियंदुल के जान। औ करा सवारी बाघा ऊदल अब हथियार के संभारा, करा सवारी बाघा ऊदल अब हथियार के संभारा। औ चेहरा चमका बघ ऊदल कह दिया बेंदुला। अब कसे जीन बियंदुल के ऊपरा कूद के होई गए सवारा। औ ऊदल का लई के बियंदुल अब सोझै सरक कसी धारा। औ जाई के पहुँचा नैनागढ़ मा जहाँ भवन के मोहारा। ओ हो हो। ए भैया, यहाँ ऊदल के लइके बेंदुल घोड़ा नैनागढ़ जात बा। अब ऊदल नैनागढ़ जात है, मगर जात कैसे है? कैसे? ए मास्टर, अरे ऊदल जात है नैना के भाई करे सोनवा से दीदार। वाह! और भए बेंदुल घुवड़ पे सवारा ना, भए बेंदुल घुवड़ पे सवारा ना, भए बेंदुल घुवड़ पे सवारा ना, भए बेंदुल घुवड़ पे। अरे ऊदल का लइके उड़ा बेंदुल घुवड़ा, सोझै सरगवा किवारा ना राम, सोझै सरगवा किवारा ना राम, सोझै सरगवा किवारा ना राम, सोझै सरगवा। अरे जाई के सरगवा मा लाग मड़राई बेंदुल नैना के रहिया सुधारा ना राम, नैना के रहिया सुधारा ना राम, नैना के रहिया सुधारा ना राम, नैना के रहिया। अरे लाग मड़राई ऊदल से बतलाई, काव तोहरे मना मा विचारा ना, काव तोहरे मना मा। विचारा ना, काव तोहरे मना मा विचारा ना, काव तोहरे मना मा। अरे कहा तो फाटक पै दियही उतार, कहा कूद परी आंगन मझारा ना, कहा कूद परी आंगन मझारा ना, कहा कूद परी आंगन मझारा ना, कहा कूद परी आंगन। अरे ऊदल कहै बेंदुल अगना मा कूदबा, इंदर कई बनबा शिकारा ना राम, इंदर कई बनबा शिकारा ना राम। जय हो। शिकारा ना राम, इंदर कई बनबा। अरे कहा लिया मान अंगना मा नाई कूदा, हमें फाटक के आगे उतारा ना, हमें फाटक के आगे उतारा ना, हमें फाटक के आगे उतारा ना, हमें फाटक के आगे। अरे राती अंधेरी पता केहू न पावै, भौजी से करबै दीदारा ना राम, भौजी से करबै दीदारा ना राम, भौजी से करबै दीदारा ना राम, भौजी से करबै। बेंदुल कहत बा, हाँ, हाँ। कहा तुहे रानी सोना के गेट के सामने उतार दे। हाँ। और कहा रानी सोना के लइके अंगनवई मा। हाँ, उखर परे। उखर परे के नहीं कहत बा, उतर परे कहत बा। निचवा का? हाँ भैया। हाँ, तो ऐसे है फिर। और ऊदल कहिन बेंदुल अगर अंगना मा कूदबा, हाँ, हाँ। इंदर मल द्वारा शिकार बन जाबा। सही है। यही लिए डायरेक्ट अंगना मा ना चला। हाँ, इनडायरेक्ट चलो। यही लिए हमका गेट के सामने उतार द्या। वाह। अब इतना सुनते बेंदुल आसमान से नीचे आए के गेट के सामने ऊदल का उतार देत बा। हाँ। लेकिन कहना बा, कैसे? अरे लइके सरगवा से कूद परा बियंदुल, जाई के नी फाटक मुहारा ना। ए, जाए के नी फाटक मुहारा ना, जाए के नी फाटक मुहारा ना। अरे बियंदुल कहे उतरा पिठिया से ऊदल, जाहो महल के भितारा ना राम, जाहो महल के भितारा ना राम, जाहो महल के भितारा ना राम, जाहो महल के। अरे निधरक चला जाओ शंका न खाया, खुला बा सातों केवारा ना राम, खुला बा सातों केवारा ना राम, खुला बा सातों केवारा ना राम, खुला बा सातों। अरे ऊदल बढ़े जैसे फाटक के अगवा, खेंच लिहे दासी मुहारा ना राम, खेंच लिहे दासी मुहारा ना राम। जय हो। दासी मुहारा ना राम, झेप लिहे दास। अरे केहू केहू कहे गैया आई गा शिकारी, अपने जादू के खोला, बेटा राना अपने जादू के खोला। बेटा राना अपने जादू के खोला, बेटा राना अपने जादू के खोला। अरे केहू केहू कहे निर्मल का जगाई दिया, झार लिए इनके दुलारा ना राम, झार लिए इनके। दुलारा ना राम, झार लिए इनके। दुलारा ना राम, झार लिए इनका। और ये अभय पाल, इनकी नानी तरफ से 10 रुपए का सम्मान। ए मास्टर, हाँ। लेकिन देखा कहिना क्या बा बाबूजी, अब उदल के देखते वहां पे जितना दासी पहरा लगावत रहे, हाँ, हाँ, हाँ। वो चारों तरफ से छेक के खड़ी हो जाती हैं। वाह। अब आपस में विचार करती हैं, शिकार आई गबा और जाई न पावे। ए भैया। हाँ। केहू केहू कहे गोइया आई गा शिकार, ई अपने जादू के खोला बेटा। और केहू केहू कहे निर्मल का जगाई दिया। अरे झार लिए इनके दुलारा ना राम, झार लिए इनके। दुलारा ना राम, झार लिए इनके। दुलारा ना राम, झार लिए इनका। अरे ऐसी ऐसी बात करे सब सखिया, अरे उदल कहे चुप मारा ना राम, उदल कहे। चुप मारा ना राम, जय हो। उदल कहे चुप मारा ना राम, उदल कहे चुप। अरे जाई दिया दासी डगरिया न रोका। अरे सोनवा कहे हम रिश्तेदारा ना राम, सोनवा कहे हम रिश्तेदारा ना राम, सोनवा कहे हम रिश्तेदारा ना राम, सोनवा कहे हम रिश्ते। ओ मुलाकात करई हम सोनवा से जाइत बा। अरे उदल है नावा हमारा ना राम, उदल है नावा। हमारा ना राम, उदल है नावा, हमारा ना राम, उदल है नावा। उदल सखियन से कहत है, हमार रास्ता छोड़ द्या, हाँ, हाँ। हम रानी सोना से मुलाकात करे जाइत बा। हमारा नाम बघ उदल है। सही है। ए मास्टर, वाह। सखी रास्ता नहीं छोड़ती हैं। हाँ, हाँ। उदल से पूछती हैं, ये बतावा तुम्हारा नाम क्या है? हाँ। तुम कहाँ से आ रहे हो? सही हो। उदल कहिन, पहले तू सब जनी बतावा। हाँ, तू के ही हो? तू के हुआ? सही है। सखिए कहत हैं, हम रानी सोना के सहेली होई। वाह। Hello, hello, hello. हेलो। अरे, धरिया लेकिन कुछ भी रुका हो, सब दिमाग सही नहीं बा। बात ना। आने हो जाए। Hello, hello. हाय, हाय, केतना बुरैला। हाँ, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा राज है। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा राज है। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा राज। हाँ, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा यार। हेलो। ये मान्यवर लल्लू पाल, घर मालिक चाचा के तरफ से 100 रुपए सम्मान, पाँव छू के प्रणाम बा। हाँ, लड़का एक लड़की थी, एक दूजे पे मरते थे, राज वफा बतलाने से वो दोनों तो डरते थे। पागल दिल ना माना, नहीं करा अफसाना, होने लगी मुलाकातें, हो गई सारी बातें। हाँ, ऐसे न जाऊंगा, ऐसे लुटाऊंगा, सालों से तेरे मैं जान चुराऊंगा। मैंने किया है एतबार, वे मेरा दिल तेरा यार। मैंने किया है एतबार, वे मेरा दिल तेरा यार। मैंने किया है एतबार, वे मेरा दिल तेरा यार। क्या बात है! हेलो, राम किशोर, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद। समझ में आज समझ पाएन कुछ हम। वही सोची कसके आए। अरे बहुत रोइला, अरे बहुत रोइला। काहे कहो? बतावत है। अरे बहुत रोइला, अरे बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। हाँ, कनिया भरा न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। कनिया भरा न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। कनिया भरा न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। हाँ, घैला पटाक के। हाँ, घैला पटाक के बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। रोटिया बेला न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। रोटिया बेला न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। रोटिया बेला न जाई, हुआँ सुधिया आवे हो, हुआँ सुधिया आवे। हाँ, बेलना झटाक के। हाँ, बेलना झटाक के बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। ए बहुत रोइला, ए बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला। सेजिया सुतन जाई, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। सेजिया सुतन जाई, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। सेजिया सुतन जाई, हुआँ सुधिया आवै हो, हुआँ सुधिया आवै। हाँ, तकिया पकारी के, हाँ, तकिया पकारी के बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, बहुत रोइला हो, बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के, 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 बहुत रोइला सुधिया आवे हो बलम के। ले हो। सोई गयो भैया। बड़ा सुंदर गीत हमरे हारमोनियम मास्टर भैया बजावत हन हारमोनियम के माध्यम से। बड़ा ट्रेंडिंग गाना बा। बड़ा झरले बाड़ो काजर मरले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो काजर मरले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो काजर मरले बाड़ो। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो काजर मरले बाड़ो। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। धनी पहिले से मान बड़ा आज करता, आज करता। तब दुल्हनिया कहे, का हो? राउर दिल हमरे दिलवे पे राज करता, राउर दिल हमरे दिलवे पे राज करता, राजा पायल उतारि दा आवाज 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 करता, राजा पायल बार भैया। अरे मोबाइल वोबाइल ध्यान दे रहा भैया, नाहीं तो भवानी डीले पाए गए हैं इस समय। आइए, कहना है मास्टर। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। हाँ। तो तुलसी तुलसी जिन करा, बाबा। तुलसी जंगल की घास। कृपा रही रघुनाथ की तो होई गए तुलसीदास। सागर पंछी के पिए घटे न सरिता नीर। धर्म के धन ना घटे जो सहायक रघुवीर। तो धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। ए भैया, एक बार भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावे ले गए बाबूजी। वो तो खाली पेड़े में छोड़ के। अब तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत है? हमरे खिया मेहररुआ जानता हो ना? हाँ। वही थुनिया वाले ओसड़वा में डाल दिए थी। अच्छा। भैया हमार झूला करें, झूला करें, जैसे रोइहें तुरंते गच्चे थे पकड़ाई दिया वो। का पकड़ा दी वो? निपुलवा मुँहा मा। निपुलवा मुँह मा नहीं पकड़ावा जात तो और कहाँ पकड़ावा जात है? नहीं, नहीं भैया, कि जब पकड़े लायक होइ जात है ना, अच्छा। हाथे में पकड़ाए दीन जात है, अगर नहीं पकड़े वाला रहते, हाँ, हाँ। वही मुँहे के लगे लगावे के पड़े, जैसे मुँहे किंचन लगावे पाए गए ना, अच्छा। अरे तुरंत ही नोचे घसवटाई लागत। वाह रे भैया। फिर का? ए भैया, ओए। भगवान कन्हैया जी धीरे धीरे पियंग मारत है, राधिका जी क्रोधित है, हाँ। गुस्सा में है। भगवान कन्हैया उनकी मन की बात समझ रहे थे कि राधिका जी क्रोध में क्यों बैठी है। सही है, सही है। जब मारिन दोनों साइड पटरा लपालप खड़ा होए लाग, तब राधिका जी कहिन, "वाह मोहन, हाँ, हाँ। थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" और का, तू तो मारे बौराने पुलिया जरैया पतियन छुआ दियो। है। हैं? उहे कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। बाबा। अब कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजा आ रही है। आगे चार लाइन के एक ठो बारहमासा सुना, ओकरे बाद भैया बिरहा तो उठे बा। हाँ, हाँ। बिरहा सुनिएगा। यार चाचा जी के फरमाइश बा कि भी बारहमासा जरूर सुना देहा। तो आवा कहना बा भैया, बिरहिन रही बिरह से माती, बिरहिन रही बिरह से माती, हरदम पिया पिया चिल्लाती, आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। कौनो दुल्हनी के दुल्हा बाबूजी परदेस में बा। बा भैया। कौनो दुल्हनी के दुल्हा परदेस में बा। हाँ, हाँ, बियाह बा। परदेस चला गा भैया। बहुत सही काम की। जा भैया, अरे कहूँ बैठ। इनके सबके बैठे रहे, इस होती दिन काव करबे करी अब। भाई पानी पियावे, खवावे में लाग हैं, का करें बेचारे, कहाँ बैठ जाएं? ए भैया, दुल्हा परदेस चला गए बाबूजी शादी कइके। यह आय मोट बुद्धि के निशानी। अच्छा, जे गवन बियाह कइके परदेस कमाए चला जाए, ओके बुद्धि मोट होइ जात है। और का, अम्मा बाबू कहती, बेटवा, हाँ बच्चा। तोहार शादी बियाह कइ देन, 2, 4, 5 साल घरे रहो। अच्छा। लेकिन ना मानो, चला जाओ परदेस चुप्पे से भाग के, वो अकेले। हाँ, नहीं, गाँव भरे के लइके जाए। अरे, आपन मेहरवा के लइके जा ही सकत हो। अच्छा, अच्छा। हाँ, तोहार मोट बुद्धि ना है ना, ये का करे बेचारी अकेले? ए भैया, हाँ? दुल्हन बड़ा परेशान, अपने पति के याद में बैठी है, रोवत है। कैसे? अरे राम राम। ओहो। कहत का बा? हाँ, कैसे? हाँ, कहो। अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। हे हमार सजना, हो हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवै कहिया अउबा घर हमार सजना। मासी असाढ़े आई गे सैया, घर से भागी गया निर्दैया, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए, सबही बोवे धान मकैया, सबही बोवे धान, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना, सबही हेलो। आदरणीय बड़े भैया मनोज सिंह उदयपुर के पावन धरती से 100 रुपया भैया, नमस्ते बा। बलराम भैया जी के तरफ से 51 रुपये के सम्मान भैया के नमस्ते बा। अयार चाचा जी के तरफ से ये 10 रुपये का सम्मान है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हमरे महेश भैया के मामा जी के तरफ से वाह भैया। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ओहो। अषाढ़ के बाद भैया सावन आवत है। बाबा। दुल्हनिया रोए रोए कहत बा सावन के महीना में का? कैसे? हर सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। ए, करवट बदल बदल के, हाँ, करवट बदल बदल के, बाबा। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। ए भैया, सावन के बाद महीना भादव के आइगा। हाँ, हाँ। अब भादव के महीना में तगड़ी बरसात भदवे में होत भैया। हाँ भैया। जब तगड़ी बरसात होत है तब दुल्हनिया कहत बा का? हे हैया काटे। का रे? खटिया लइके बहिरे के भागो, नाहीं चिर्री से पानी गिरत है, अगर दवाल गिरी गए ना, अच्छा। वही नीचे दबाई के मरी जाबो, भाग रहबो, कम से कम भीजबो, मरबो तो ना। वाह भैया, इनके हियाँ भादव के महीना में जब पानी बरसत है तो गाँव भ लइले खटिया सिवाने महका भागत भैया, डर के मारा। गाँव भ नाहीं। हाँ। केवल दुई जने। दुई जने के? दुई परानी। दुई परानी सिवाने महका भाग जाए और घरे लड़कन के ऊपर चाहे जवन बीते। गेदहरन की जिम्मेदारी नहीं ना। अच्छा। खेती बची रहे तो बहुत गल्ला पैदा होई। है। लेकिन देखा भादव के महीना में कहना बा कैसे? कैसे? अरे भादव गगन घटा घहराए, चारू ओरी अंधेरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। मास कुआर गयल लगचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए, एक दिन छोड़ब तोहरी ताई, एक दिन छोड़ब तोहरी, बाबा! एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए भैया, हाँ। कुआर के बाद कातिक आइगा, और जितना कातिक में दीपावली पड़त है, हाँ। जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, हाँ, हाँ। वे अधिकतर दुइये त्योहारे के सोचत ही घरे आउब। हाँ, कौन कौन हो? घर का जाब कौने कौने त्योहारे के मालूम बा? कौने कौने? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब। वो है अमावस्या जगावे के चक्कर में। हट बेहुदा। नहीं, नहीं, दियाली जगाई जात की। फिर का, और का? ए भैया, मंतर उंतर मनई जगाए लिए था। दियाली जगाए जाए, टोना टटका जगावा जाए। अच्छा। मेन काम काजर पारे वाला बा। हाँ, तो वही परदेसवा से यही है, कजरवा वही परी है। हाथे हाथे जैसा सबके सब चीज धरे परबे नहीं करते। इनके हियाँ मनसेधू काजर पारत ही भैया, प्रमाण देता है बेचारे। हाथे हाथे जा साहब भाई, सबई हाथ लगा दे, न काजर परे। अच्छा। रात भर चिराग बरे। अच्छा। काजर लेकिन परबे न करे, जैसे परबे न करे। जैसे सिरका होइगा, अचार होइगा, खटाई होई गए। हाँ, ये सब सबके धरे नहीं परत। सबके हाथ लगाए गड़बड़ाई जात है। अच्छा। हाँ। बारे भैया, ये बड़ा लछनौत आदमी बा जवान। काहे? अपने घरे काजर इहे बारत है अमोसे के रोज। बात जवान सही बा। अच्छा। लेकिन यहू जान लेव। हाँ? अमावस्या के दिन हमार मलकिन हमार बहुत साथ दियती, हे हे लखो हे। हाँ, हाँ। तनिको हमें छोड़बे नहीं करती। वो जानती हैं जहाँ छोड़े तहीं कहूँ अंते भाग ये है जगह का। ये मार दे, बक। सुनो हे। हाँ, हाँ। ऐसे हमार मलकिन प्रेम तेल वेल छोड़ दिए थी। अच्छा। बाती बनाए दिए हैं। और? जब सब व्यवस्था कई दई है ना, हाँ। ओकर लेकिन बारब हमहिन। और का, अगिया यही लगावत है पहले। कथी मा? अरे दियना मा। हाँ, वही दियना मा हमहू कहत हन। कहना बा का? और सुनो हे। हाँ? सबही काजर ऐसे कुआसा पर ही औंधाई के पारत ही। आ तू कहमा पारत हम है? ऐसे बड़क छीना औंधाई दी थे चिरगौ के ऊपरा से। अच्छा। लखो हे। हाँ, हाँ। भिनौखो तक का इतना काजर परत भगवान जाने। टोला भने बांट दी, ले जाओ सबही लगाओ। ये अमौसे काजर बांटे के ठेका लिए थी भैया। अरे ठेका लेके मैं रीजन है। हिंदुस्तान के पहिला मर्द यही कि अमौसे काजर गांव भरे में बेचारे सवेरे बांटत थी थोर थोर। हम बांटे के रीजन है, जो हम गांव भरे में बांटी थे। कवन रीजन है? एक ठो कहावत यह है। कवन? जे अमौसे काजर नाही लगावत ना, हाँ। उ छछूंदर होई जात भैया। तो बड़ा अच्छा काम किहे हो कि अपन टोला पड़ोस बचाए हो कि वो छछूंदर न हुए पावे भैया। खाली एक बात हमें अफसोस यह है। कौने बात का? वो कजरवा भैया तोहरे खिया बंदी दासपुर ना पहुँचाए पाए। का बेहुदा है? मान लो काजर ना लगाओ तू, अच्छा। और कहूँ छछूंदर होई गयो, जैसे अब आओ वैसे तबो रहबो। मोट मोट। हाँ, और सुनो हे, छछूंदर का मनई अपन बर्तन छुए नाही के गंधाए लागत है। अच्छा। वैसे तोहरो छुए गंधाए। और जैसे तू बर्तन के लगे जाबो, मनई तुहें डंडा लेके खेदे, भाग, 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 छी, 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 छी करके भगबो। फिर? लप्प दे बिल्ली भले कोशिश तो करबो, लेकिन भगवान जाने भैया, तोहार मूड़ तो हल जाए, लेकिन मूड़ एक बात तोहार दिया हले न बिल्ली में भैया। ए बेहुदा। आए? तू हमार चिंता छोड़ दिया, हमरे लगे यहाँ काजर के परवैया भैया। वाह, वाह। लेकिन देखा, कुवार के महीना में कहना बा। कैसे? कार्तिक के महीना आएगा का? वाह। अरे कार्तिक आए गई दिवाली, आवा सेज परी बा खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। ए, लोटा गले में बाहे डाली, लोटा गले में बाहे। पापा। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना। बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना, बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना। पूस में आए गे नई विपतिया, जाड़ा रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। आवे माघ पड़त है पाला, कितना ओढ़ी पिया दुसाला, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। ए, लागे जाड़ करेजवा, हाँ, लागे जाड़ करेजवा, पापा। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। ए भैया, यहर माघ के बाद फागुन आइ जात है। फागुन के महीना में दूर रिश्तेदारी नहीं जाए के चाही। कहाँ कहाँ जानत है? हाँ, जाने थे। कहाँ कहाँ? ननियौरे मौसियाने कभो जाए वाए ना। और का, हुआँ चिर्री गिरे के डर रहत है। अब जाओ तो हच्च दे कौनो बात होइन जाए। अबे मौसियाने जाओ, हुआँ केहू पितियाउत मौसी निकर परा ना। अच्छा। और दुई गुम्मा निकाल के हुमुक दीन तो तुरंत आधा मर जाबो। हट बेहुदा कहूँ पर। ए, आधा मनई केस मरत है? भैया, बहुत जने कोमा में नहीं जाते, कोमा मा। हाँ, तो जे कोमा में जात हो का आधा मरे जाना भैया। न वो जिंदा मा, न मरे न बाटे। हाँ, हाँ। बा। लेकिन फागुन के महीना में ससुरारी सढ़वाने ना जाए के चाहिए। दोबारा कहे तो हमार तोहार मारपीट हो जाए। काहे का? संसार में यह दो रिश्ता चलता है, जोर पकड़े बा, वो छोड़ाए देवैया है। कवन कवन? देवता में हनुमान, रिश्ता में सढ़वान। बाकी और सब रिश्तेदारी बेकार हो गई है। सब बेकार हो गए भैया। बारी भैया। ए, हाँ। फागुन के महीना में 20,000 के कपड़ा पहिर के वो ससुरारी चला गया। का करे कपड़ा पहिर के जाए? तब कैसे जाए? चड्ढा म जाए। हट। राजू जे ससुरारी जात तो तू अच्छा कपड़ा पहिर के जात है। हाँ, हाँ। 20,000 के तू पोशाक बनाए के गया भैया आराम से। देखो। हाँ। आए? हम यही हम नहीं भैया, मना कह जा। ए, आए? लेकिन देखा, कहना बा। कैसे? ससुरारी चला गया, 20,000 के कपड़ा पहिर के, बढ़िया सढ़वाइन बा मौके पर। हाँ, 10-15 रोज के। हट हुदा। 10-15 रोज के सढ़वाइन रहे त का करे यार? जहाँ पहुँचे खेलाए कांधे पारेव। अच्छा। जहाँ रुए रुए भेज दे दे, आँखी से, नाकी से थुकू मरिए, सुसुओ करे। ए बेहुदा। आए? अरे हम जो लिया के सढ़वाइनी की बात होती बा, 10-15 रोज की ना। अच्छा, 90, 95, 120 साल के सढ़वाइन हो। 120 साल के सढ़वाइन रहे तो तोहार माटी, उनके माटी इकट्ठे दे दिए पड़े। तो बढ़िया बा भैया, हव के मौके उठ के सुख दुख बतलाए तो लियब। सही कहा था यार। और का? वहूँ पे उठ के बतलाए लई हैं। छोड़ब ना पीछा, चाहे मर जाब। अच्छा। हाँ। लेकिन देखा, फागुन के महीना में कहना बा। कैसे? फागुन लागे आई गए होली, सब ही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली, सीना फाड़ सके। इधर छोटा सा मुन्ना अभी पाल, इनकी तरफ से 10 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। फागुन लागे आई गए होली, सब ही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली, सीना फार सजना। हमरे लागे जैसे गोली, सीना फार सजना। हमरे लागे जैसे गोली, सीना फार सजना। लागे सैया चैत महीनवा, बैठी रुई साँझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। ए, लागे तोहरे बिन भावनवा, लागे तोहरे बिना। बाबा! लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। ए, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। का बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। ए, पकड़े हम खाड़ी निहारी, पकड़े हम खाड़ी। पापा। पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी थे केवार सजना। कहते राम धीरज सैलानी, जेठवा लाग बाय दिल जानी, अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना, अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना, अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना। हेलो। ये माननीय रामकेश पाल, छोटी पुरवा, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना है। वाह। तो आज अइहैं माधव मुरारी, देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। ए, जागेगी तकदीर तुम्हारी, जागेगी तकदीर। पापा। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। अरे उनके पिया गए घर आई, अब देखते नारी गई हरसाई। बाबा। छाई खुशियाली हृदय से लीही लगा। वाह भैया। सही हो। हेलो, इधर भवानी फिर दादा, छोटी पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ये सौभाग्य भैया की तरफ से 51 रुपए का सम्मान है, माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। लेकिन आ जाए हर लंबी लाइन पर कैसे? कैसे? चलो भैया, कोनो गढ़ गाओ। हाय, हाय, हाय। यार तो भैया हमरे नैनागढ़ के लड़ाई शुरुआत किहे है। वाह। लेकिन उन्हीं के खानदान के लड़ाई शाम के इंदल हंस के चलत रही। इधर अभी पाल की तरफ से 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। शाम के इंदल हरण की कहानी चल रही थी, वहीं पर से एकाध दुइ बिरहा आगे सुना, ओकरे बाद भैया के फिर उठाए दे, आप लोग नैनागढ़ सुनो। हेलो, जगराम छोटी की धरती से 10 रुपए का सम्मान। इधर सुदामा हरिहरपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, यहाँ देखा चित्ररेखा इंदल का जादू मार के तोता बनाए के पिंजड़ा में बंद कइ लेहे बा। वाह। हाँ, हाँ, हाँ। बंद कइ के पिंजड़ा खड़ी बा बाबूजी, यहाँ सबही छटपटात है, रोवत है, पीटत है। हाँ, हाँ। लेकिन इंदल के पता कहूँ लागत नाय बा। रानी सोना बैठ के मूड़ कपार पीटत यह है कि हमरे अब नीक नीक भैया हमार बैठा रहे, का जनी कहाँ गायब होइ गए। वाह। आ चित्ररेखा लेहे पिंजड़ा वहीं खड़ी बा, चकल्लस देखत ही बा कि गजब हेरत है, छटपटात है। आ इनका हम तोता बनाए के पिंजड़ा में लेके कैद के ही। वाह। ए भैया, इंदल का पता नहीं चली, तब देखा उदल करत है का। वाह। कई के इंदल का खराब, हाँ, हाँ। कैसे हम मोहबा का जाब, दियबे हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया। ब्रह्मा दीन करे बयान, जेके गंजरी मह मकान, बैठा तू हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी। ओ माई जग जननी, बैठा तू हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी जबान। ज्ञान कै खोला पोथिया, मैया तू हमरी जबान, ज्ञान कै खोला पोथिया, मैया तू हमरी जबान, ज्ञान कै खोला पोथिया, मैया तू हमरी जबान, ज्ञान कै खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। इधर छोटी सी बच्ची मान्या पाल, उदयपुर की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह। इधर माननीय रंजीत पाल अमदेई की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना है, तो ज्ञान क पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। ज्ञान क पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। गंगा जी पे उदल रोवे आंसू ढुरकाए। साथे लइके आयन भैया हम आल्हा का। हो गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जातनवा। गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जातनवा। बिन इंदल का हियरे भैया ना करबै पानी तनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बना। दोनों जोधा परन ये करते। नाम क्या है? हाँ? अच्छू बच्ची के तरफ से, अच्छू, 50 रुपए का पुरस्कार है छोटी सी बच्ची की तरफ से। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। ए भैया, गंगा जी के घाट पे उदल रोवत है कि कवन मुँह लइके हम महोबा के जाई अपने भैया के सामने। वाह। रानी सोना अलग छटपटात है कि आदमी हमार मना करत रहा, हाँ, हाँ। हमार पति मना करत रहा, लेकिन नहीं मानी, हम चली आए। वाह। जबरदस्ती ओके परिणाम हमका भोगे के पड़त बा। सही हो। लागत बा कि हमरे मुँह में कालिख पुत जाए बाबूजी। उदल रोवत है, अय्यर चित्ररेखा अपने मन के दुल्हा पाए रहे भैया, लइके पिंजड़ा सरपट्टा घर का चल पड़ी। वाह भैया। लेकिन जात बा कैसे? कैसे? आय हाय, ऐसा जादू दिया चलाए। चित्ररेखा इंदल के लइके पिंजड़ा में बंद कइके भैया सीताराम सीताराम जपत लइके जात बा। आपन जादू दिया चलाई, इंदल का तोता बनाई, तो के घर का चलत भे हँसी के। तो घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। मंजिल मंजिल कई के भैया बलक बुखारा पहुँचे ना। पिंजड़ा धर छिपाए के नी केउ पता न पावे घर के ना। पिंजड़ा धर छिपाए के नी केउ पता न पावे घर के ना। पता न पावे घर के भाई, आगे के सुन ला जी गरिया। दिवस बीत गा रात भई तब सोवे सगरी नगरिया। दिवस बीत गा रात भई तब सोवे सगरी नगरिया। रात महा फिर उठे अकेले अभिनंदन वाली घरिया। रात महा फिर उठे अकेले अभिनंदन वाली घरिया। इंदल का मनई बनवई अउ लइ जाए अपने से जरिया। हंस हंस बात करे चितरेखा तब इंदल से कर जोरिया। अउ हंस हंस बात करे चितरेखा तब इंदल से कर जोरिया। ब्रह्मा दीन यही कहते कि जिय के घर है गांजरिया। ए भैया, ये मान्यवर राम बोध, रामनगर की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, चित्रेखा इंदल का। ये मान्यवर मनीराम पाल, दादाजी की तरफ से 10 रुपए सम्मान, पाँच रुपए प्रणाम बा। पिंजड़ा लइके अपने नगर बलक बुखारा पहुँचत है बाबूजी। हाँ, हाँ। तो माई बाबू तो यह सोचत है कि बच्ची हमार गए रही मेला देखे, हाँ। कि इनका हुआँ नाहीं कुछ नीक लाग, ये सुग्गा खरीद के लेके आई। हेलो। ये मान्यवर श्री नारायण, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। मांग ला भैया, ही लगे, हाँ? हाँ, जब मांगते हो तो मांग लो। इधर दादी जी की तरफ 10 रुपए सम्मान, पाँच रुपए प्रणाम बा। ए भैया, हाँ। महतारी बाप तो यह जानत है कि बिटिया हमार मेला देखे गए रही, तोता खरीद के लाई है। वाह। का जाने था, तो ये निकल गई। ए, उनका का करे कि वही बनेरी में टांगे रहे। हाँ, हाँ। और दिन भर उनका सेब, संतरा, अंगूर खवावे भैया। वाह। और जैसे रात के 12 बजे तैसे पिंजड़ा चुप्पे से उतारे, वही भीतरी वाली कोठरी में लइ जाए। हाँ, हाँ। जहाँ अपना सोवत रहे। हाँ, हाँ। शयन कक्ष में। हाँ, हाँ, शयन कक्ष में लइ जाए के। हाँ, हाँ। और उनका मंतर मार के तोता से बैला बनाए लिए। बैला नहीं कहबा, साँड़ बना लिए थे। बक। तो का बनावत? अरे, मंतर मार के तोता से मर्द बना लेत ह। हम जाने बैला बनावत है। बैला गदहा नहीं बनावत राजू। अच्छा, अच्छा। मर्द बनाए के भैया अपने सेज पे बैठाए के प्यार भरी बात करती बा चित्रेखा इंदल से। कैसे? आय कैसे? हाय। का कहत है बाबू? चित्रेखा इंदल से कहत बा, अरे हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली। ए कुंवर, हाय, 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 हाय। थोड़ा इधर नजर उठाओ राजा। या। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। कहे, हमार शादी ना भय बा, और तुहे हम आपन पति बनावा चाहत हई। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हेलो। हम जनाना। ये मान्यवर भैया राम परसपुर की माटी से 51 रुपए सम्मान, पाँच के प्रणाम बा। ए, पियवा माना। हेलो, ये मान्यवर देवता दीन कूड़े बार की माटी से 100 रुपए सम्मान, पाँच के प्रणाम बा। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना। हमका लइके चलता हो, हमका लइके चलता, हमका लइके। हेलो, कूड़े भार की मिट्टी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। नयन खोला देखा बाकी चितवनिया मा, नयन खोला देखा बाकी चिता। जब गयन बिठूर। ना के परनिया बोर होइ गए। ये मान्यवर राजपाल गढ़िया की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे पूरा होइ गए हमरे माना के परनिया ना, पूर होइ गए हमरे माना के। परनिया ना पूर होइ गए हमरे माना, परनिया ना पूर होइ गए हमरे माना का। अरे अब तो इहे कहनवा माना, अब हमका बनवाया अपन जनाना। मेरी शर्त मंजूर करो। हाँ, हाँ। और नहीं तो एके भुक्तभोगी तोहका होए के पड़े। कहना बा। कैसे? लेओ जी। राम गोविंद पाल भैया। हाँ, हाँ। एक ठोर पूजा आई है। पूजा है? हाँ, पूजा है। चलो, करो बैठ के। पूजा आई, एक लोई आटो आइ गे बा, दुई ठोर मिर्चा बा, 51 ठो रुपया बा, ई सरसैया का उहो बा। ए भैया, लेकिन देखा कहना बा मास्टर। कहाओ, कहाओ। कि तू कहबो? इका कहूँ वैसे गाड़ दियो। कहूँ वैसे गाड़ दियो। ए भैया, एक लाइन कहना बा का, यही झंडवा पर। कैसे? अरे पियावा मिलल लाल मोनवा। अरे मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, ए भौजी। पियावा मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, हे भौजी। पियावा मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, हे भौजी। देखे के सपनवा, ए भौजी। देखे के सपनवा, ए भौजी। पियावा मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, ए भौजी। पियावा मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, हे भौजी। पियावा मिलल लाल मोनवा, देखे के सपनवा, हे भौजी। ए भैया, लेकिन यार चित्ररेखा इंदल से कहत बा का? का? अब तो इहे कहनवा माना, हमका बनवा आपन जनाना, होई जा मोहबा का रवाना यही दुनिया। ये मान्यवर हरि रामपाल, ग्राम कटौतिया की माटी से 51 रुपए के सम्मान, पा चुके, प्रणाम बा। इंदल चित्ररेखा का जवाब दीस, कैसे लड़की? कहना बा का? हर बोला आल्हा बार दुलारा, आ कहना मानू नाय तुम्हारा। आ चाहे कई डारा तो अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा तो अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा तो अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा तो अब लाखों। ए भैया, अरे लाख जतन कर डालो, मैं तुम्हारे साथ शादी करने वाला नहीं हूँ। चित्ररेखा कहिस, इहो याद कैला कि तू हमरे गिरफ्तारी में हा। सही है, सही। हमरे कब्जे में हा, होश में बोला नहीं, फिर मंतर मार के तोता बना देब, जिंदगी भर सीताराम, सीताराम रटबा जाए। और का? ए भैया इंदल बिल्कुल वनसे बोले में दबत नहीं बा। हाँ। भाई छत्री के लड़िका यार कहाँ दबे वाला? और का? और का? चित्ररेखा कहिस, कहत बा का? कैसे? अरे तब तो चित्र प्रदीप कुमार उदयपुर की धरती से 11 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। चित्ररेखा समझाते समझाते परेशान हो गई बाबूजी, तो थोड़ा क्रोध में आए के कहत का बा, अरे तब तो चित्ररेखा लगी पुकारन, अबहीं होई जा मनई धारन। अब बालम तोहरे कारण हम बानन ठगिनिया ना, राजा तोहरे कारण हम बानन। ठगिनिया ना, राजा तोहरे कारण हम बानन। ठगिनिया ना, राजा तोहरे कारण हम बानन। अरे तोहरे चलते हमें नटिन बेड़िन के रूप धरे पड़ा। वाह। बहुत तपस्या गंगा जी से किहे, तब तोहरे जैसन हम दुल्हा पाए। सही है। ए भैया, कहना बा कैसे? कैसे? चित्ररेखा कहत ह। का हो? अरे बालम काहे बाटा रूठा, अचल के से। इधर राकेश टेंट हाउस, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। इंदल के पकड़ पकड़ हाथ खींचत बा, लेकिन इंदल झट के दूर खड़ा होत बाबूजी। हाँ, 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 हाँ। कहत बा का? कैसे? काहे बाट्या रूठा, आ चल के सेज पे हमरे सूता। अब माजा लोटा राजा ना करा नदनिया ना, माजा लोटा राजा ना करा। हेलो, विक्रम पाल, बेरूगंज परसपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। शुभम पाल कन्हौने के डिहवा की धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। माजा लोटा राजा ना करा नदनिया ना, माजा लोटा राजा ना। ए भैया, जब चित्रलेखा क्रोध में बोलत बा त इंदल भी नहीं दबा, जरा सा भी भय नहीं खात बा। इंदल कहिस हरगिज माने वाला नहीं ना। तब वही लागे चित्रलेखा फिर प्यार से बोलत बा। कैसे? प्यार से कहत ह कि हम तो तुहसे प्यार से बोलित हन, तू छटक के अंते खड़ा होत ह। ए राजा। का हो रानी? बक बेहुदा। अरे चित्रलेखा कहत बा इंदल का। हेलो। अच्छा, अच्छा, अच्छा। इधर राम सुमेरन पाल काही के पुरवा की धरती से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। एक बात बड़ी अड़बड़ बोलत बा चित्रलेखा इंदल से का? अड़बड़ होत रहे दियो भाई। इधर मान्यवर अच्छे लाल जैतूपुर की पावन धरती से 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। रहा देब तो भैया हरे कैसे जनिहे कि कौन बात बोले रही। जाओ भैया, कानन चुप्पे बताई दियो बस। इधर दिनेश चंद गौड़। माधुरी पाल सेमरी के पावन धरती से। जैतूपुर की पावन धरती से 21 रुपए का सम्मान। 251 रुपए का सम्मान है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, लेकिन चित्रलेखा इंदल से बोलत बा का? कैसे? अरे उमत आवे दुइनो गोली, अ खेला जावनिया पे होली। होली। बालम खोली देता चोली के बटनिया ना, बालम खोली देता चोली का। बटनिया ना, बालम खोली देता चोली। बटनिया ना, बालम खोली देता चोली। इंदल कहा लाग समझाई, हम पे जादू दिहु चलाई, राजा अभिनंदन हर जाई तू बेड़ी निया ना। राजा अभिनंदन हर जाई तू बेड़ी निया।